उठा, सरदार। पकड़, पकड़, पीछे पकड़, पीछे, पीछे, पीछे। आवे दे। अरे राम हो। का बताई? बस, टांग दे, ऐसे, ऐसे घुमा, घुर कर, रुक जा, रुक जा, टांग, बस, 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 आराम हो जाए, डंडा। का बताई, धंधा पाती चलत नाहीं ना, दिमाग हमार काम करत नाहीं बिल्कुल ही। एक तो कौनो बीमार ना होत है, सारे बीमार हो जाई, अब हमार जौन है डॉक्टरी चले लागे। सारे न कुल पता न का खा ले हैं, एकदम अमर हो गए हैं, न कौनो बीमार होत है, न कौनो हाथ गोड़ टूटत बा, न कौनो, सारे एकदम निपुरतई है। हम रोज मनाइत है, जब भी हम सबेरे पूजा करब, अगरबत्ती लेसब, हम तुरंत मनाउब, भगवान आज कौनो हाथ गोड़ टूटई, अब हमार धंधा चलई, हमरे लगे आवई, लेकिन कौनो को कुछ होतइ नाहीं बे। और कौनो सारे मौसम चेंज बा, कौनो बीमार नाहीं होत है, पता न का भवा। डॉक्टर साहब, नमस्कार। का हो, आई गया? हाँ। केस बड़ा लेट आवत है आज? साहब, आज कपड़ा उपड़ा धोए लागे है। तो हम कहते कपड़ा धोए ठीक है, लेकिन केस मेहरारू के साया पहने आई है? अरे साया पहने, पैंटवा धोए दे पहिले, और चड्ढियो धोए दे, हमें ख्याले नाहीं बाटे, पहन चले बाटे डॉक्टर, हम सोचे छुट्टी होए, तो पहने चला, का करी, वैसे आए नंगा ही हम। तो हम कहते कि निछान साया का पहने, ब्लाउजो पहने आए होता है। नहीं, शर्टवा ना धोए रहे, शर्टवा भी धरे रहे, झुरान रहा है। अच्छा। हाँ। देखा, कौनो दिन और कुछ जिन पहन लिया मेहरारू के अपने। नहीं डॉक्टर साहब, अब साया पहन ले, साया पहन ले, लुगा उगा थोड़ी पहनब हम। चलो देखा, धंधा पाती चलता नहीं जानता है। आए ना कोई मरीज? कौनो नहीं आवत है, धंधा पाती चलता है ना, दिमाग जानता हमारा काम करता नहीं बे। डॉक्टर साहब, तोहरे दिमाग को का होई, मोरचाई के का? अरे पगलू, मोरचाई नहीं कहता, जंग लाग गए। मतलब धंधा पाती चलत नाहीं बे, मरीज आवत नाहीं है, पैसा कौड़ी मिलत नाहीं बे, और पैसा कौड़ी रहे ना तो घर परिवार कैसे चले? हाँ, ई चीज सही कहा। हमहू रोज चाही 300 संझा के। उहे चीज ना तोहू के चाही। तो अब दिमाग काम करता है ना, तो पहले जब जानता पैसा पकड़ा, जा का होत है, 170 वाली लेके आवा। ये तो पैसवा कम बाटे, दू ठो मंगावा ना, हमहू पियब। तुम लेबे? हाँ। धंधा पाती राजू चलत नाहीं, एक तुम कहते हमहू लेब, जा लेके आवा। बड़की ले आई ने? हाँ, जल्दी लेके आवा। सायवा में कैसे अच्छा पैन थैली नहीं बनौते हैं, बनाइए। सायवा में कहता थैली नहीं तो वो कहता बड़का जेबा लगवा दे हैं। मना एक साया है। मेहरारू बनवावे के चाही सावा में थैली। हाँ, सावा में थैली बनवावे के चाही। लेके आओ जल्दी। का बिट्टी, आई गऊ? हाँ, आई गए। का समस्या बतावा? रात के हम खाना खाए थे ना, मेरे बहुत तेज चक्कर आते और रात के बहुत तेज डेराई थी हम। तो का रात में खाना खाते, दिन में खावा करा तब? उठा था, रात में ना खाए। ठीक बा, जौन जौन दवाई हम लिखत हई ने, एका एका का होथे, ले लहू जाए के, लेके अपन मतलब एकर सेवन किहू, मतलब समझत हो ना, खाए लेहू। तू ना देबे? हम डॉक्टर हैं, सिर्फ देखी थे, अब थोड़ा बहुत दवाई देते हैं बाहर से लेके सारा मेडिकल से दवाई। हमार फीस 500 रुपया है, हाँ। 2 दर्जन खड़ा नारियल गोला, ठीक, अगरबत्ती, कपूर, दसांग, लवांग, जायफल, नींबू, देसी कागदी, ठीक है? बैठा, तू ओझा हा कि डॉक्टर हा? भूत ओझा रे बैठा है। पढ़ के हम आए हैं विदेश से, डॉक्टर हम एक तू हो, के है? तू है। तो जितना कही उतना ही करे। अब तोहका आराम ना हो तो बताओ तब, ठीक बा, फीस वापस कर लेब। अब ज्यादा बोला जिन, जितना लिख दे है ने, इतना चीज लेके एकर सेवन करा, ठीक? हाँ, और हमरे यहाँ डॉक्टर के बान आए। भट्ठा डॉक्टरी पे को मरीज ना ना खाता है ना, पढ़ का है ना अमेरिका से, मोर टकला फाट जाएगा ना, ठीक है ना? अब तोहके तब बताओ चंडा हो, लखत है जन चरण की नहीं। जा, जा, जवन कही ले ले, आराम हो जाए। पता न कहाँ से एक मरीजे हुआ है तो ओकरा अंग्रेजी बोलत बा। जब समय बेकार होता ना, चारों तरफ से बेकार होता समय। अब समय जब अच्छा चलत है तो अच्छा चलत रहत है। अब जे नहीं ते उधर बोल के चला जाता है ना हमका। डॉक्टर साहब आइए। का रे, आइए माल लेके? हाँ। हाँ? हाँ। ई का भाई? अरे हिम चुराए के लावत ही है तो का? ई का हुआ है? पूरा खम्मा लाई है आज। और का? ले तैन पहले शुरुआत कर। तूने पीबा का? पिए हम, लेकिन तब पहले तै पियो। अच्छा, खाना खाना नहीं मंगाया? पिए, ऐसे करके चलता, धंधा पानी चलता रहे ना, तो चखना है, तो का कलेजी तलवाई दे क्या? हाँ, तलवा देता सही रहे डॉक्टर साहब। तलवा देता सही रहे डॉक्टर साहब। लाओ। ला। तोरे जेब से पैसा जाए ना, जाए हमरे जेब से पैसा। अब कमात तो है ही है, हम कहाँ कमाता ही है? तो सबेरे तक को धंधा चला बा। एक लड़की आई, सोचो ओकरे में कमाई लेब, लेकिन वो जौन जौन ओकरे रोग रहा, ओकर बाहर से दवाई लिखे के पड़ा है। अपने लगे से ना दिए कब? नहीं। यह त कमी बा, अपने लागे दवाई लिखबे जिन करा करा, जे बताए देवा करा, जे हमरे लगे दवाई ले, हम वही के देबे दवाई, नाहीं तब बहरे ना लिखब। चल ठीक बा। सही दारू लाई, नलका के पानी तो नहीं लाई है। तो हमका पानी देखाए, पिए पे जब चढ़े तब पता चले। डॉक्टर साहब जानता है, डॉक्टरी तो चलत नाहीं बाटे ने, तुम तो भीख मांगो, उससे ज्यादा कमाई लेबा। ए, पट्ट से दे पागल हो नहीं ते, हम भीख मांगे पढ़े लिखे रे। तो का भा, तोहरी नहीं बावन डॉक्टर मांगत होंगे भीख। कौनो आइडिया बढ़िया बताओ, जौन बढ़िया आइडिया हो, भीख वाला ना आए। डॉक्टर साहब, तोहका एक चीज बताई हम, तोहार जवन शकल बाटे ने, चोर से लागत, हमें लागत वही देख के का उते ना आए। अब देख। अबे तो महा चोर लागत है, चश्मा निकाले के बाद चश्मा ढाका तो चोर ऐसा लागत रहा। का करे, अपने सकलिया के सर्जरी करवाई ले क्या? नाही डॉक्टर साहब, सर्जरी का करब, ही जवन चमड़वा बाटे नहीं निकलवाइल बस। तब चोर ऐसा ना लागब? तब गोर लगबा, चमड़वा देखाए, उज्जर देखाए। ई ना, ई ना, ठीक, कौनो और आइडिया बताओ। और आइडिया, एक आइडिया बा है। बताओ, बताओ, बताओ। जवन तहार मेहरारू नाई है न, बड़ी सुंदर बटवे की ही नहीं, उनका बैठावा, सुंदर मेहरारू देख के ना आवत है न, डॉक्टरी होए चाहे जवन बिजनेस होए, मेहरारू देख के ना आकर्षित होत हैं। तोहार डॉक्टरी रपा रप चले लागे, देखा भीड़ लगी रहे। सही है? बिल्कुल, ना भरोसा होई, बुला के देखाइ बैठाइ के। तो पगलू कहाँ रहे, तो पहले ना बतावे के? तो हम सोची बिगड़ देबा, वहाँ बता दे, मेहरारू के नाम लेब तहार। हमार डॉक्टरी चले के चाहे, मेहरारू कहा था बैठावे के, हम चार पांच बियाह और कहीं और मेहरारू में बैठा देला नहीं है चारों ओर। चले ना बताया तू बैठावत हऊ। रुक बुलावत है, कहाँ बाटू? अबू। डॉक्टर साहब आवत नहीं, जाई हम ले आई क्या उनका? ससुर तू आने जाबा, उनका जना लड़किया लागे हैं का, वो गाँव के दुल्हन है, उनका टेम्पो और ट्रक करे के पड़े आवे खातिर। बाटिन घरे में ही बुला देता ही। अरे ना, ना आई पावत हैं, हम जाई ले आई। बैठे रहा, चढ़ गए का? हाँ, धीरे धीरे चढ़ा था है। और दरिये से चुराई दे, चुराई दे बहन, यहीं मरीज कहीं हैं, सारे पिए हैं। मरीज का डॉक्टर खुदे तू डरा था, हमारे नहीं चापे लगी तो हैं। हम तो सेंट मारे मारना करना है, तोरे करना है, पिए है। नहाना नहीं। और देखे चढ़े ना पावे, ओकर रोके रहे। हाँ, ठीक बा डॉक्टर। अब वो, कहाँ बाटू? आवत ही, का चिल्लात है? 20 घंटा से बाजा बनवत हूँ, निकल नहीं पावत हूँ। बतावा का हुआ है? आओ बैठे। सोवत रहे। यार आवा। कहाँ बैठबे? यहीं। आओ बैठे। यहीं बैठे अब। इनके कपड़ा लत्ता ना बाटे। बैठे पहले। का हुआ है? अब देखा तू, भियान से ना, भियान से का आज से, आज तो मान लो ये, कल से तू बाजा अपन बनाए के, एकदम अच्छा बाजा, बढ़िया बाजा बनबू, बनाए के तोका हमरे साथे, हम जब भी डॉक्टरी अपन खोलब, तुरंत तोका हमरे बगले बैठे के है, जौन बाजा एकदम क्लीन दिखात रहे, ठीक बा? तो डॉक्टरी चलाउबे, तू बाजा देखाउबे? बाजा, मतलब जब बाजा दिखाए, डॉक्टरी तबे चले। अबले तो कहत रहा कि बहरे जिन निकल, तोका देखत हन, 72 जने घेर लेत हन। हाँ, तो जब कहत रहे, तब कहत रहे, तो सब समय रहा। अब रंग ना आए, तब संग ना आए। अब अपन डॉक्टरी चले के चाही बस, ठीक? बाजा जैसे बनाए हो ना, ऐसे रोज बनाए के, ये हमारे बगले बैठबो, जब मरीज आए, तो ओका सिर्फ बाजा अपन दिखावे के है। डॉक्टर साहब, डॉक्टराइन बड़ी नीक है, हम तो लगे से इतना ना देखे रहे। हाँ, हाँ, नीक बाटिन। ज्यादा तोर चढ़ी का? नहीं, बहुत ज्यादा सुंदर दिखाता है। देखा, भागा होगा जिन लेके, यहाँ लग, सीधा। अब जानते हैं? हैं? अब लागत डॉक्टरी खूब चले, कुर्सी उर्सी ले आवा, एक आध कुर्सी बढ़ाई दे। हम तो ओका जवन कहे, सही कहे। हाँ, थोड़ा देखा, घर में काम रहत है, ई दिन रात हम ना बैठी रहबई। चुप रहा, बाजा बनाए रहा, अपन ही सौदा सजाए रहा। ठीक है, तबे तो घरे नौकर लगवाई दे। चुप रहा। हाँ। जब सौदा सजाए रहा, अभी बाजार बनाए रहा, अभी ना, तबे बिचाए माल। ठीक बा? हाँ, तो हम यहीं बैठी रहब ना, घरे नौकर तै जिन बैठ, तै बाहर खड़ी हो, बाहर खड़ी हो, साया पहन के आई हो। हाँ, बाहर जा, बाहर, बाहर, मरीज आई, जल्दी बाहर जा, मरीज आई, दिखा देना बे। बैठे। बैठे, बैठे। बैठे। लागत मामला गंभीर बा, हालत ज्यादा दिक्कत बा, बैठे। का समस्या बतावा? हमार गोड़वा टूट गया है और कमरियो टूट गया है, का बताई, बहुत पीड़ा होता है। हाँ रे, लागत तगड़ा समस्या बा। एकर जानता हैवी ट्रीटमेंट करे के पड़े। हाँ डॉक्टर साहब, एकर गुड़ माठा पियाई दे। हाँ। कहो, तू तो खाली बुखारे में सुई दवाई लगावत हो, ओकर तो गोड़ करिया कुल टूटा बाटे। चुप रहा, जानतू ना, जितना हमरे पास में सब इलाज है, हम सारा इलाज करी था, हम यहाँ तक भूतो झाड़ देत है, सारी समस्या हम करी था। तो पैसा मिल जाए बस खाली। अरे राम हो। हाँ, अरे डॉक्टर साहब, सीधा कर, अरे डॉक्टर साहब। सीधा कर। ये, ये। डॉक्टर साहब। सीधा कर। सीधा कर। अरे डॉक्टर साहब। रुक, छोड़। पकड़, पकड़, जल्दी पकड़ बाहर। अरे बाबा, आराम से। उठा ले, उठा ले, उठा ले। अरे बा, अरे बा, अरे उठा नहीं, बहुत पी ले है, हाँ? अरे राम हो, अरे राम हो। नसान है ससुर पी के, बाहर कर सीधा। अरे राम हो। ले बाहर। बताई। सीधा ले। हाँ, हाँ। अरे भगवान। बांध, बांध। हाँ, हाँ। अरे राम। हाँ, अरे, हाँ। पकड़, जहाँ 2 घंटा लटकाए ना, उल्टा आराम हो जाए। आराम हो जाए इनका। जवन रीढ़ टूटी बा, पैर टूटे, सब सही हो जाए। टांग, टांग, उठा ले। राज इन मारो फट सब, हाँ। उठाओ। अरे डॉक्टर साहब, छोड़ दा। उठाओ। अरे डॉक्टर साहब, छोड़ दा। पकड़, पकड़, पीछे पकड़, पीछे, पीछे, पीछे। आवे दे। अरे राम हो। का बताई? बस, टांग दे। ऐसे, ऐसे घुमा। घुर कर, रुक जा। रुक जा। टांग। बस, बस, बस। बस, बस, आराम हो जाए। डंडा लगा, डंडा, डंडा। डंडा लगा दे। बस, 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 हट। तू हट बोल। तू दोनों जने पागल है, वो पागल है एकदम से। चुप रहो। ए, बैठ। लगा, डंडा लगा दे। बाजा बनाए लेबू, जनबू ना हमरे क्वालिटी के। हमरे लगे ना विदेश से मरीज आवत है ना। डॉक्टर साहब, छोड़ा हमें यार। डॉक्टर साहब, एकर नसी उसी कुल फूलत बा काहे के? लागत आराम होइ गया। हाँ? छोड़, छोड़, छोड़। आराम होइ गया? हाँ। ए, डॉक्टर साहब। हाँ, जल्दी करा। पकड़, कैसे उठा के खट गया? हाँ, हाँ। जल्दी, जल्दी कर, जल्दी कर। जल्दी कर। जल्दी कर। आराम होइ गया। हाँ। छोड़, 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 छोड़। छोड़, जल्दी छोड़, जल्दी छोड़। आराम होइ गया? हाँ, डॉक्टर साहब, आराम हो रहा है। हाँ, हाँ। अरे राम हो। अरे सारे कौन डॉक्टर मिल गए? अरे डॉक्टर साहब। अरे तो ये ले जा, ओए। अरे। रुक, रुक, रुक। करे उ कस भाग गया है। डॉक्टर साहब, हमें लागत ना ओका आराम हो गया, गोड़वो आराम हो गया और करिहइयाँ देखे कितना तेज भागा है। हमका जनता ही है, हम जेका करे ओका आराम हो जाता है। ये तो माने के पड़े डॉक्टर साहब। आओ, आओ, आओ बैठे, आओ बैठे। तोहार लड़कियान का है? नहीं, गाँव का है। गाँव का है ने? हाँ। गाँव का है ना, तो तोहार लागत है ना हल्का फुल्का। वैसे उल्टा ही बोलता ही है, हाँ। लेकिन तोहरो ना लागत है, इनकर सकलिए गोर बा, तू करिए हो। भाई, मेरे गुस्सा जी लगवाए, अपने पापा के परा है। अच्छा, तब बतावा तू का समस्या है तोहार? हमारे दिल में दर्द बा। हाँ, दिल में तोहरे दर्द बा? हाँ। तोहार पति कहाँ रहत है ना? वो दुबई रहते हैं 6 साल से, अउबे नहीं करते। तब भाई दर्द बटबे की तोहरे दिल में। तू ना, तोहार हम दवाई लिख देते कुछ, और कुछ ना, अपने पति के बुलाए लिहू। ठीक बा, घरे। जब घरे आई, तोरे लगे रही कुछ दिन ना, तो जौन दर्द तोरे दिल में बा, वो कम हो जाए, मतलब सही हो जाए। तो एका दवाई थोड़ा बहुत ना दे सकता? अरे दे दे, जौन बा दे दे, ठीक है। तब तलक आराम हो जाए। हाँ, हम बतावत है ना दवाई, स्प्राइट 2 लीटर। ठीक है। स्प्राइट ले लो, जौन ठंडा ना आवत। हाँ, हाँ। 2 लीटर, और ओथा ले लो, का बोलते हैं ओका, चिप्स ले लो। अच्छा। हाँ, 50 वाला। उससे क्या होता है? तना बता दे, तना करा। तू डॉक्टर है, तो उससे क्या होता है, बतावत है ना? बोला जी। सुनते हैं। बोला जी, बतावत है ना? चिप्स ले लो, का होता है, 50 रुपया वाला पैकेट। अच्छा। और स्प्राइट 2 लीटर वाला, ठीक? ठीक बा, ठीक। और कोको कोला ले लो, का होता है, करियवा। करियवा? हाँ, एक मिलाए के फेंट के, का होता है, सुबह, शाम और दोपहर तीन टाइम सेवन करा और अपने पति के बुलाए लो। तब दवाइया तू देबा ना? दवाइया ना दे, दवाइया लिखे है इन्हें। तो लिखे आ, तू देव चाहे डॉक्टर तू है ना, तो हम अंते थोड़ी जावा नहीं। तो हमार काम चेक करा भाई, और हम दवा लिखी था, ओकर मेडिकल से ले लो, ठीक बा, तो ओकर चेक करते यार आवा। भट्ठा धरू, मरीज जो है, उनका लगा के चेक करे के चाही, तू अपने लगा के चेक करत है। अरे, दूसरे मरीज छुई दे, मुँह बनाया हुआ ना, तो दूर से चेक कर लेते है। समस्या ना, ठीक है, तोहार बा आराम हो जाए, तो दिक्कत ना आवे। अरे, हम जान गए, कोनो दिक्कत ना आई। हाँ, मम्मी, हमें ठंडा चाहिए और है गोल मट्ठा चाहिए और चश्मा। ले ले, ले ले, ला लगा ले भैया। चुप रह बे। सब ठंडा है, ग्लूकोज आए, आ या ठंडा ले। नहीं भैया, रहा देन करके। का लड़कियों वैसे बाबी ले आ रहे, असली है क्या ये? ठंडा ले, ये डॉक्टरी भाई ठंडा पिए। का लड़कियों ना जानते वो का डांटत है? डांटत है, पियाई दे भाई, मरी जाए, तू जियोबू। अरे पूछत बना, चोराई के लेहेस ना। तो लड़के के हमरे लपस बिलार बनाई देहन, बिलार ऐसे लागत है। ई ससुर कैप्सूल है, बड़का कैप्सूल है, आए गोल मट्ठा लेब, गोल मट्ठी ले आई। अरे भैया, जाए दवाई सुई उई लगाई देही, सही होई जाबा। जब कहू गाँव वाले के लड़किया है ना, हमका तबे शक भा तोहरे ऊपर। इनका डॉक्टर साहब लगता है ना, कौनो एको परसेंट ना लगता इनका लड़किया है ये। वही चीज है ना, अब देखा वो। तोर मम्मी है नहीं? हाँ? तोर मम्मी है? ससुर झूठ बोलता है, हाँ? तो मम्मी ना हो ये। दूसरा के भाई ने? अरे तब हटाई दे खाई भरे के। हे मम्मी, हे जौन डॉक्टर चश्मा वाले हैं, हमें चाही। दे दे, दे। चश्मा वाले हैं, हीरो बनाई आई है। पैसा निकाला जा। कितना भा? 200। जा अब। देखी, ज्यादा 200 बा। ठीक बा, जा। हाँ, एकदम कंजूस है। अरे का चश्मा बेसाई दो लड़के के, जा। ज्यादा काम तो ही बेसाई दे। का हो, बैठे, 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 का समस्या बा? डॉक्टर साहब, अखिए से कम देखात बा। कब से? अरे, वही 15-20 दिन से। अरे, तो यार, ये का लखत है यार? यार, बात अरे, करा। देखात नाइन कुछ। अरे, का हो सकत है? डॉक्टर साहब, ये तो कुछ भा ना है, हमें लगा कला करत है, डॉक्टरान के देखत बा। तो एन ससुर कहे बैठा है, डॉक्टरान बाजा बनाए के, डॉक्टरी चले? हाँ, चलत ना बाटे के पेशेंट आए, देखत ना यहाँ है। तब बतावा का मतलब और दिक्कत बा? मतलब ना, कौनो दिक्कत ना, बस आँखी से कम दिखात बा। कई दिन से? अरे, वही 15-20 दिन। तो कैसे धुंधला दिखात है? हाँ, हल्का। अच्छा। और कौनो समस्या? ना, और कौनो समस्या नहीं है। ला पकड़ा, ग्लूकोज पकड़ा 1 लीटर। हाँ। एका जानते हैं? खोल शीशी, हाँ। सुबह शाम पिए जाया। ठीक बा। हाँ? ठीक बा। चीनी को मिला ले हैं हम। हाँ, एमन चीनी मिला लिया एक पौआ। ठीक बा, ठीक बा, डॉक्टर। हाँ, अब दवाई रुका दे देता है। यार ससुर, बड़ा समस्या। ला दवाई पकड़ा। दवाई जानता है? ठीक। हाँ, दवाई खा लिया और ड्राप पकड़ा, ड्राप। ठीक। ड्राप का जानते हैं, नुकुरम डाल लिया, दुई बूंद। हाँ? हाँ। हाँ, आराम हो जाए। कुल जौने तौने ठीक ठीक करे जात हन, ओका समझे बूझे। तो यार, ये का लिखा था भाई? यार, लिखा है यार। अरे डॉक्टर साहब, कुछ दिखात ना है, अब कहाँ से बताई हम? अरे तो वो ज्यादा दिखाता है ना, डॉक्टर ना दिखाता है, बैठा है इतना बड़ा पहाड़ है। अरे देखत नहीं, डॉक्टराइन तो ना हुआ ही नहीं, चाहे उनका देखी चाहे आप देखी, बात एक ही। चलो ठीक बा, जा अब जा। ठीक। पैसे, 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 पैसे। फ्री में आई है दवाई ले। ला। का उनका तो तोर ज्यादा दिखात बा? अरे चाहे उनका दे चाहे तो ओका, बात एक ही। चला ठीक बा, जा। ठीक बा। ससुरवा एकदम पागल लागत बा हम भाई। पागल का ससुर बैठाए दे, तुहिन कहा कि मेहरारू के बैठावा सौदा बनाए के बाजा, तो डॉक्टरी ज्यादा चले, चलत बा ठीक है, लेकिन कुल सारे न आए हैं न, चोरे से वही मेहरारू देखत है न हमरे। हाँ, डॉक्टर साहब तो देखत है। चला ठीक बा, ला पैसा दे, पैसवा का के हो? पैसवा तहार धई दी। ठीक बा, अब जानता हूँ आज ना, रुका पैसवा गिन ले। आज धंधा खूब भव जानता है रे, आज धंधा भव है। अब तू जानता हूँ कल से जौन साड़ी रखे है ना नई नई, और तोका और साड़ी ले 12 ठे एक दर्जन, तो कल से तू लिपस्टिक, लाली, आईलाइनर वगैरह, काजर वाजर लगाए के बढ़िया से बाजा बनाए के थोड़ा पोत के, पोत लिहू अपन पुट्टी। हाँ, एकदम जौन चौचक चमकइहे तबही चले। हाँ, पोत लिहू, ओकरे बाद ना अब बिना कहे सुने आके बगल हमरे बैठ जाऊ। अब डॉक्टरी खूब चले, पैसा के बारिश हो, ओकरे बाद तोका साड़ी ओड़ी खूब लाऊ। ठीक बा, जा अंदर, जाब, जा, जाबो। आज खाना बनाई दी है। जा, तुरंत जा तू। घर ही बैठा है यार। जा, हम कह रहे जा, मार मोर सही नहीं बे। तोहार ऐसे ही नहीं सही रहता है। जा। ते पकड़ जा, 2 शीशी फिर ला 70 वाली। अरे देखो, बचाए उचाए के रखबा, खाली पीबे ही करबा कुल। तो जे लइका हम सोवत ही, हमरे उठत लेके आ जाए। हाँ, ठीक बाटे है। जा। अब की हम 70 ले लाओ। हाँ, जा।